आहि बपई रे, बहुत पिरात बा, रहि नाई जात बा। अरे माई रे, बहुत दघात बा, बहुत कलबलात बा। बहुत गहरी घाव होइ गे बा का मक्कू? घाव तो बहुत गहरी होइ गे बा भा सिक्कू, एतनी गहरी होइ गे बा कि डॉक्टर देख के ओका जवाब दे दीन। कहिन एमन आम बाती ना काम करे, एमन गुल्लही बाती भरे के परे। आहि दादा रे। गुल्लही बाती भरे के परे? लेकिन मक्कू भवा, ई सब भवा कैसे? अरे भाई सिक्कू, कैसे बताई, कैसे का भवा? अपने गउँवा के साला जौन धन्नुआ नाय रहा, उ मरि गवा रहा। वही के हम दुआर करे गवा रहन। ओके मेहररुआ सुलगनी बहुत भभक भभक के सुसुक सुसुक के रोवत रही, कहत रही, "अरे दादा रे, अरे बपई रे, अरे हमार करेजऊ, तू तो मरि गया, तोहार सब कुछ बड़ा बड़ा रहा, तू तो चला गया, अब हम कहाँ जाई, केकरे लगे जाई?" हम भाई ओका देखेन, हमरे रहि नाई गवा, हमरे अंदर से आवाज आइ गे। हम कहि बैठन, "अरे तू बिल्कुल ना रोवा, उनके बहुत बड़ा बड़ा रहा, वो चला गे, अब हमार बड़ा बड़ा बा, तो हमरे लगे चली आयु।" एकरे बाद का भवा मक्कू भवा? अरे सिक्कू भवा, ओकरे बाद का भवा, ओका का बताई हम तुहें, ओका तो तू देखते हा, हुआँ जय जने खड़ा रहे भाई, सब केउ डंडा लइके, केउ मुगरी लइके, केउ ईंटा लइके, केउ गुम्मा लइके, मारिन देहिया हमार खून दीन, नसिया नसिया बूक दीन भाई, बहुत पिरात बा, अरे दादा रे।